ये काजल, जब अपने अँखिया में काजल लगाई थी तो तहार याद आ जात है। अच्छा। और जब सुबेरवा डब्बा लेके झाड़े जात हूँ, चुप्पे देखी थी। और जब बर्तनवा सुबेरवा मांजत हूँ, हम दतुनिया करत आई तो तुमका देखी थी। जब पढ़े चली जात हूँ तो गौना में अच्छा ही नहीं लागत। हे काजल, जब तहार शादी हो जाए तो हमका भूल जाबू? नाही, तू का ले चलबे? वहीं सानी भूसा करा हमरे ससुरे में। ठीक है। हे गोविंदे, इनका छोड़ दिया, इनके साथे हमार गवन आवे वाला है। इनके बप्पा हमका फीता से नाप ले बाटे, समझ्या? ए काजल, ये बतिया पहले काहे नहीं बताऊ? नहीं तो अपने दिल के बात ना बताई।